देखतिया हा बहिनी, अकदम भिनसारे हम अन्हियारे न उठेन, कहेन गन्ना वन्ना छोले जाए के बाटे, जाई चली जाई केहू केहू खिया सब जनी खिया कहि आई कि बहिनी आज हमरे लावा के भुजाई, टाइम से काम बूत कइ लिहू, जइहा सौकियरे चली आवा, भूजी उठाई लावा वावा। अब हमरे केहू उठाई ना, यहाँ भाई सौतई परा बा बहिनी। दीदी, गन्नवा छोले न चलबू? चला छोली लावा जाए। तोहरे तो आज भत्तवानी आवे, वैसे भत्तवान लागी रहे। ये जुनिया चला गन्नवा छोली लावा, कोयर होई जाए जइहा। और बिहाना न जाए के पौबू, बिहान बराती बराती आए और भीड़ रहे। आज तो भत्तवानी नहीं आया दीदी। हाँ तो बहिनी, उहे हम अन्हियारे न उठेन है, चली गए सब जनी खिया, कहन कि चला बहिनी हमरे मोहार ओहार लिपाई उपाई लिया, दूर ले लीपे के रहा था बहिनी। हम पुरनिया मनई, हम ज्यादा काम नहीं कर पाई, कोयरो पाती वही करे के बा। हम कहन बहिनी सब जनी आवा हमार मोहार ओहार लिपाई लिया, और जाई हम गन्ना छोल लाई, और जइहा सबेरे टाइम से भत्तवान वत्तवान होई जाए। और पतोहिया हमार बाटे बहिनी, ओकरे एक ठू बिटिया बाटे, वहू के देखे के रहा था खाना पीना बनाए। तो वही के मारा गए सबके खिया कहाई बहिनी कि चला हमरे मोहार ओहार लिपाई दिया, लीप ऊपी उठाई जाई, हम गन्ना छोल लाई, आजो बिहान को ताई कोयर होई जाए भैंसिया के। अब देखतिया हा बहिनी, अब हमार बिटिया ना पहुँची, उनका काली तेलवाई रही, काली नहीं आए जाए के रहा। अब आज इतना टहली रही, उनका काली नहीं आए जाए के रहा, आज काम बूत करौतीन, तो अब हमार बिटिया ना आए। रह जा बहिनी, अपने नतिनिया का बलाई ली, अब बलाई के वास्ते कहि दिए कि जे आए वाए बताए दे लीपे ऊपे का। अब हम चली गन्ना छोल लाई आजो बिहान ताई। बिहान बरात राती आवे के रहे, कहाँ मौका मिले जाए का गन्ना छोले, वो घास छोले। अब बरसीन बोए दे है बहिनी, वही के मारा। जाई गन्ना छोल के लाई तो जाई एक बोझ बरसीन काट लाई। संझक ताई आज भर को होई जाए। अब बिहान बरसीन जाई केहू काट लाई, मारे के जनी आए रही, हमार बिटिया हो जाए काट लाई चाही। ए नतिनिया, नातिन मुस्कान। का बा दादी? हमें गोहरावत हो? हाँ, नातिन हिया आवा त तुहैं काम बताइ दिया जात है, हम गन्ना छोलै नतिनिया। तो तोहर माई खाना वाना बनावत रही है, तू यही दुआरे रही, तुहैं आवा बताइ दिया।